हे देखा, ई है दुल्हवा। ए मौसिया, ई है लड़का मिला रहा तुहैं? अरे गवइया, हमरे जीजा क हल्के में ना लिहा, इनके शकल पे ना जा। अरे बहुत रुपया वाला है, रुपया वाला, हाँ। सऊदिया में कमात है हमार जीजा, बहुत रुपया बा इनके। अरे सारे, मतलब रुपया पैसा देख के बियाह करे हैं? ऐ शकल सूरत कुछ सही न रहे। अब यह देख लिया, दुलहिन के साथे कौनो मैचिंग होती बा? के मुँह वैसे टेढ़ा हवा भाटा खान बा। दुलहिन देखा केतना बढ़िया बा। अरे जीजा इतना बढ़िया तो है, हैंडसम हमार जीजा, तो राजू ओहम नकस निकारत हा। हाँ तो आवत जा हो भैया बहिनी, आवत जा सब जने बारी बारी से स्टेज पे, आ हमरे दमादे और बिटिया का आशीर्वाद दियत जा। हाँ, आशीर्वाद के साथे साथे कम से कम 551, हाँ, ऐसे कम के चढ़ावा ना चढ़ावत जाया। हाँ, 500 से कम ना चले काम, जाने रहा, और 100-221 रुपया वाला जमाना चला गा। एक मारा हम यहाँ खड़ा होइके सब देखत है, के केतना दियत है। हाँ, सबके लड़का लड़की के बियाहे में हम दे है रुपया, आ सब जने दिए के परे। अरे, ई तो सार मौसियावा जैसे वसूली करत बा। अरे बहिनी, हम तो पैसवा नाहीं लाए है रे, कहाँ से दियब अब्बे आशीर्वादवा? मौसिया कहत है कि 551 रुपया से कम नाहीं दिए के बा केहू का। अब ये दीदी, हमहू नाहीं लाए है ई रुपयवा हो, कैसे अब्बे हुए, बेइज्जती होइ जाए ना दिया जाए तो। हाँ, आवत जा हो जल्दी जल्दी, नंबर लगाए रहा, आवा जल्दी जल्दी। अरे दीदी, बेगिया तोहार बहुत भारी भारी देखात बा, हमार रुपया उपया ना रखी है, हाँ? अरे नाही बहिनी, हमा कहाँ से रुपया आई जाए, लेकिन हाँ, बेगिया तो फूली फूली देखात रही, पता ना का आवा अम्मन, हम देखबो ना करन, वैसे लेके चली आयन। अरे देखा दीदी, देखा कि जान रुपया हुआ जीजा उजा रखे हुए जरुआई के। हाँ, हाँ, रही जा देखी तो बहिनी। अरे हाँ, तो बहिनी, ई तो 2-2000 के नोटे कट्टी तो थी बा हमरे। ए दीदी, नकलिया की असलिया? अब पता ना है बहिनी, हमें तो नकली जनात बारे। ना तेरी के तब का हुए दीदी? अरे कौनो बात ना रे ललकी, चल थई अब्बे है नोटवा 2-2000 के उड़ाई दियब, हाँ, लुटाई दियब, और सब जानी है कि हाँ, ये देखा मोटका तो बहुत रुपया लुटावती है। हाँ दीदी, तू जस बात करती है, यह नकल की रुपया लुटाउबू? अरे बहिनी, का केहू चेक थोड़ो करत बा हियाँ स्टेजवा पे कि नकलिया की असलिया रुपयवा? हाँ दीदी, ई तो सही कही, लुटाई दिया, लुटाई दिया, देखा बहुत रुपया वैसे गिरी बा, मिल जाए एक्के में, केहू पता न पाए। हाँ, रह जा, रह जा। अरे छेदी काका, अब का खड़ा होई के तू ताकत है? चला निखरा है, कल्ले में अपने सब हियाँ से, नहीं त अब्बे अपने सबका रुपया दिए के परे। अरे रकबी सारे सुखवा, अपने सब रुपया ना दिया जाए, अब्बे यही बनवारिया से रुपया निखरुआवा जाए। हाँ, यही बनवारिया के जाति जान ले, अपने सबका हालत खराब भई बा। इतना बर्तन मंजवाइस कई मौसियवा, इतना झाड़ू पोछा लगवाइस। आज एके सबके वसूली करब, सबका हिसाब करब अब्बे। कैसे हो छेदी काका? अरे रह जा सुखे बेटवा, सबर कर, अब्बे सब पता चली जाए कैसे। अरे गवैया, काहे खड़ा रहा हो? अब आवा जल्दी, कुछ दिया, नेक सगुन दिया। राजू, तू तो मेन रिश्तेदार हुआ हमार। अरे बनवारी बेटवा हमार जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, बनवारी भैया जिंदाबाद। लखपति ना, करोड़पति है बनवारी बेटवा, करोड़पति है। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हो तेरी ऐसी तैसी, चुप सारे। ई का रे सारे नारा लगावत हतन ना? अरे नारा का लगावत हई? ए गवैया हो, बनवारी भैया अब्बे दइहैं 5 लाख रुपया कम से कम। हाँ, हमरे बनवारी बेटवा कम ना समझा, अपने एरिया के डान है डान। हाँ, हमरे बनवारी पांड़े भैया विधायकी चुनाव में 5 लाख का 50 लाख रुपया खर्चा कइ देहे रहे। त रिश्तेदारी में बिटिया के शादी है, त हमा त 5-10 लाख रुपया त देबे करिहैं। अरे, पूरा हो गवैया, तुमका देखिन के लागत रहा कि हाँ, तू लखपति करोड़पति यहाँ जरूर। अरे, तोहरे घरा गा रहन त बिल्डिंगिये तोहार देख के बंगलवा जान गेन, हाँ, रुपयादार तो रहा तू हो गवैया। एक ताई तुमका स्पेशल नेवता दहे रहन। तो लावा दिया ना करा, दिया, दिया, 2-4 लाख रुपया दियबै करा, बिटिया के बियाह है। अरे मौसिया, यस कौनो बात ही नाहीं ना हो, लखपति पखपति हम ना होई। अरे जीजा, झूठ ना बोला, हमरे दीदी के बियाह है, अब हम दिया रुपया, हाँ, ऐसे काम ना चले। रे सारे, इन्हन के बात विश्वास ना करा, इन्हन सारे बस वैसे हाँकत हैं, भौकाल मारत हैं। अरे मौसिया, लखपति पखपति ना है हम, इन्हन सारे झूठ बोलत हैं, जाने। ए नाही हो गवैया, हमरे सब काहे झूठ बोला जाए? अरे पैसादार मनई है बनवारी पांड़े, इनका हल्के में ना लिहे, हाँ। अरे गवइया, बेइज्जती ना करवावा हो जान्या, यह दमादव जी बैठा है, तुहिन का देखत है। दिया, दिया, कम से कम 5-6 लाख तो देबे करा। अरे हमार बिटिया के बियाह है राजू, 5-6 लाख दे देबा तो कल्याण होइ जाए। तोहरो नाव होइ जाए, हाँ, फलाने आए रहे बनवारी पांड़े, देहे रहे 5 लाख रुपया हमरे बिटिया के बियाहे मा। सब तोहार बखान करिहे बखान। अरे बखान वखान का तियल्लिए, हियाँ एक्को रुपया नाहीं ना हमरे जेबी में, कहाँ दी 5 लाख रुपया हम? अरे बनवारी बेटा, अब मजाक ना करा हो, दिया अब पैसा दिया। हाँ, दिया हो बनवारी भैया, तोहरे लगे रुपया कमी थोड़ा बा राजू, घरे में एकदम रुपया रुपया भर के रखे हा कुली। तोरी ऐसी तैसी सारे, कहा था चुप्पे रहा दोनों जने, नहीं तब हमार मूड खराब होए, सारे जुतुआई डारब तोहरे सबका। अरे गवइया, काहे गरमात हा उनके सबके ऊपर? लावा कुछ रुपया उपया दिया, आशीर्वाद दिया हमरे दमादे और बिटिया का। ऐसे ना काम चले जाने। अरे मोटकी बिटिया, तहे समझाओ रे गवइया का, रुपया बचावे ना, अरे बिटिया के बियाह है, तोर मौसेरी बिटिया आया तो इतना रुपया तो 5-6 लाख दे दिए, कुछ कल्याण हो जाए हमरे बिटिया का। ए मौसिया, अरे मौसिया, तू तो यस कहा था जैसे हम लखपति करोड़पति है। अरे के साइकिल से काम चलावत है अबहीं तक, दूसरे का कहूँ लाए है बुलेट मांग के तेल भरवाए के, बहुत पैसा बहुत सीजे परा। जवन कुछ रहा 100-150 तेल भरवाए में चला गा, एक्का फूटी कौड़ी नाहीं ना हमरे थैली में। अरे चुलबुला बप्पा के टेंशन ना लिया, जाने मौसिया, हम अपने चुलबुला बप्पा के वारी से अपने वारी से पैसा लुटावत हई। ए लिया दुल्हे राजा, ए लिया लूट लिया। अरे बहिनी, तो 2-2 हजार के नोट लुटावत है रे तई तो। आ लिया लूट लिया, हमार नौका जीजा लूट लिया। लिया लूट लिया जीजा, 2000 वाली नोटिया, नोटिया, लिया लूट लिया। अरे ये मोटकी के लगा इतना रुपया कहाँ से आइगा? 2-2 हजार वाली नोट लुटावत, ये पगला आइगा बा काई? ए चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। ए मोटकी पगला आइगा है रे, का ताई? अरे जीजा तू टेंशन ना लिया। लुटा दीदी लुटा, ढेर कुल नोट लुटा, खूब। लिया, लूट लिया। अरे भगवान, ई मेहरारू तो हमें रोड पे लाई दे। रे चुलबुला क माई पगला आइगा है रे तैं। ए चुलबुला क माई, सुनत हईसु? अरे का हुआ चुलबुला के बप्पा, काहे चिल्लात हा तू? अरे मोटकी, रुपयवा तैं कहाँ से पाइस इतना? कुल लुटावत है, 2-2 हजार वाली नोटिया कुल। अरे ऐसे लुटाई देबू तो मोटका भिखारी बनी जाब हम। अरे चुलबुला के बप्पा चिंता ना करा, ये असली रुपया ना, ये नकली है, नकली। नकली रुपया? अरे नकली रुपया कहाँ रहे रे ई कुल? हमें तो असली जनाती बा ई नोटिया। असली तसली ना है, एकदम नकली नोटिया। हमें जान वह कलुआ ही हमरे बैगिया में भर के रख दे रहा दो तीन गड्डी, 2-2 हजार वाली, वो चुरनवा वाला हमें जान पैसा। हाँ, का रे का कहिसु, कई गड्डी रही रुपया कुली? अरे तीन चार गड्डी रही 2-2 हजार के, ये देखन लुटावत है भाई। अरे मोटका, उ दू चार गड्डी तो रुपया हम बैंकवा से निकाल के लाए रहे रे परसैया। मलखान सिंह के कर्जवा दिए ताए, और तैं वहाँ लुटाई दिए थे रे कुल रुपया का। अरे मोटका पगलाई है रे का, वो नकली ना असली रुपया आ जवन लुटावत हईसु। का? ये असली रुपया रही कुल? अरे राम हो, हम तो बर्बाद हो गए, लूट गए, अरे, अरे भैया हो। अरे का होइगा हो बनवारी बेटवा, केस चक्कर आवे लाग तुहैं? अरे बड़े भैया हो, अरे राम हो, अरे राम हो, हमार दिमाग नाहीं काम करत बा। मोटकी बर्बाद कइ दी, सब भिखारी बनाइ दी, अरे राम हो, असल का रुपया को लुटाइ दी।